बैठ लियाई। बस अरे बस, बैठे के नाई है, हमार साइकिल छुइयो ना, नहीं हम खींच के तमाचा मारब। या भैया, हम तुमसे बड़ा है, ऐसा ना बोलो। बस अरे, बड़ा है, बड़ा है। हाँ, ए सार टुनटुनवा हम्मा मारी दे, एकर महतारी महतारा। का भरे चिंटुआ? हम्मा टुनटुन मारी ना। हमार साइकिल चुरा लेना। अरे टुनटुनवा, काहे मारे है? काहे मारे हो का? का भय रे, का भय? अम्मा, अम्मा, मारिन बाटे टुनटुन। ये दहिजरू पुतौ, इनके खटिया निकले, हरदम ये मारा करते पंसे रहू। काहे मारिन है? उठ, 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 काहे मारिन है? मम्मी, हमार साइकिल चोर ली ना, अम्मा मारिन है। और गारी बस करते कहते तार महतारी महतारा। नाई काकी, ये हमें गारी दी ना, तब हम इन्हें मारे ना। दहिजरू पुतौ, तार खटिया निकले, तोहर दुनिया मोर निकले। कि हऊ टीवी हऊ, हमरे लड़का के मरबो, क्यों गरियो दिहो बाटे तो? दहिजरू पुतौ नहीं का जबा होता तब तुमरे लड़का के मारा था। पेल लेखा तसला भर खून था, मकान चला जात बाटे। कमात है हमार मरद तो तब तक पेल लियो, ली लियो सब तीनों चारों परानी। और नहीं तो भीख मांगबो। अरे काकी छोड़ दियो, हमार बलवा बहुत पिरात है, उखड़ जाई काकी। काकी छोड़ दियो, ये गारी बच्ची ने तो मारे ना। काकी, काकी छोड़ दियो। अरे मम्मी हो, ए मम्मी, मम्मी हो। दहिजरू पुतौ, तू हमरे कमाई का, हमरे लड़कन का मारबा, मारो, तुम्हें खनिका तोप दिया वही लागे। हाँ, बुला ले, बुला ले अपने माई, बुला ले ना, भतारी काटो, हम डराई था। हे, हे, भतारी काटो, तू हमरे लड़कन को मारत है, रुक जो, रुक जो, भतारी काटो। काहे न मारी? ये दहिजरू पुतौ हमरे लड़का के मरी है, साइकिल चोर लिए है, गुंडा राज चलाई है, ये पकड़ के हुमुक दिया वही लागे। हाँ, मारी ढारा ना दहिजरू पुतौ कहिया। रुको भतारी काटो, लड़के लड़के झगड़ा करिए तो लड़के कलम से मार रहे हमरे बेटवा कहिया, पकड़ के चचमा इठे दिया वही लागे। हाँ। हाँ, तो बड़का प्रसाद तुहू ले लियो। तहार लड़का बहुत मनबढ़ है दहिजरक पूत। हाय रे मोरी मैया, हाय रे दादा, हे देखा, हे देखा, ये दुनो पतुरिया कैसन लड़त हैं। छोड़ा, छोड़ा, छोटका छोड़ दियो, छोड़ दो ना, बाय, बाय, दिया बाबा, गम से पिटिया, छोड़ दियो, छोड़ दियो। बाप रे दादा, तोहरे दुनो जनी के सहाया लाज ना, ये धोए के पी लिया बाटियो, अब यहाँ दुआरे पर तमाशा दिखावत है। बाप रे दादा, यनकै बेटवा दहिजरा के पूत मोटवा, हमरे बेटवा के मारिस, साइकिल छोड़ लिस, फिर गरियाइबा किस। अरे भतारी काटा आई है हमरे, हमार झुमटा पकड़ के उखाड़े आई है ये। आई है, मैंने कहा झुमटवा पकड़ के बीन दिया मुड़वा में करे, कब छुअड़ा बनाई है ना, का जनिए कि हम कैसे बाज रहे हैं, दलिद्दरिनिया। दलिद्दरिनिया के कुछ आटत नाई है, भिखमंगाई टुकराही करत है, हमार मर्द कमात है, दलिद्दरिनिया बैठ के लीलत है, ठूसत है, तसला, तसला। ये ठूसे इनका मर्द लुलावा ठूसे का भगवती माई लेके चली जाए। तीन चार परानी से लीलत है बैठ के, हमार मर्द अकेले कमात है। अच्छा चुपाई मार लो, चुपाई मारो, छोटका ना मार बाबा पट्ट से की मारा। तहार मर्दा अगर बहरवा कमवा करत है, पैसवा कमात है, तो हमार मर्दा पियल के घरम काम करत बाटे। जानेउ, खेती बारी के भतार काटो नाई जाती कि हाँ, एक दिन जाए तूरी आवे। जब तोहार मर्दा लूल है, लंगड़ है, कियान है, अपाहिज है, दहिजरक पूत, तो घर ही काम करबे करी, कमाए ओकरे नाई पाई उ। देखो अम्मा, देखो ये हमरे मर्दे काव काव कहत बाटी। हमार मर्द आखिर में दिन भर खेती में काम करत है, भैंस गोरू देखत है, चौवा चांगर। हमार मर्द कुछ करता नाई है अम्मा। अब हम सारा दिन चौका बर्तन खाना पानी कुल बनाई था, हम उ नाई कुछ करित बाटे। ये नहीं कुल करत है, मर्दा कुल करत है। अच्छा चुप रहो, तहार मर्द खेत में काम करत है, तू बड़ी काम काजी बाटी। जौन जेकर पावत तौन ते करत बाटे, तू बैठा नाई है ना। भैया रे, चली हमरे खियला चला जाए बगिया में। चल भैया चल। कान काहे ऐसा मार करे लागिन, हम समझी नहीं पाएन। जब्बे हुआ था तब्बे हमरे मर्द कहिया निकम्मा है, इनका मर्द कुछ करत नाई है। जौन खेती में यहाँ धान गेहूं पैदा हुआ था, अनाज पानी, अब हमार मर्द ना करे, बे देखी कितना पैदा होई जात है। गन्ना वन्ना जौन पैदा करत, देखी तो कितना पैदा होई जात बाटे। हमार मर्द नाई का कमाई पावत है, बहिरे हमरो मर्द कमाई जानत है, लेकिन हम सोची था कि अच्छा चलो दो जने कमात है, कमात है, घरा रह के तो कुल सिरजो बनाओ, घरा रह के तो कुल सिरजो बनाओ। बताओ, हर साल भरे 6 महीना में हमार मर्द एक ठो भैंस बेचत है 70-80 हजार रुपया कहिया, दूध है अलगे बेचे है। हमार मर्द कुछ करता ही नहीं है। हम सोची था कि अच्छा रहाई दो, देवरानी हुए, देवरानी हुए, जौन होए सफरे तौन हम दौड़ दौड़ कुल करीत बाटे। रात महिया सब जइहें खर्राटा लिहे, हम चौका बर्तन लगाई के, खाना खाना पानी कुल धए उठाए तब वही लगे जाब सोई। सुबेरे उठ के खाना पानी लड़कन का हमहीं बनाए देइत है। ये सबके कहियो केहू मूड़ पिराई, कहियो केहू पेट पिराई। और ऊपर से देखो, ई ना सोची कि अच्छा लड़िका है, खेलत है, तो रहे दे, आई पीटे लागी, इतनी मन बड़ होई गई है। अच्छा चलो, चलो, तहार बहुत हम सुन लिहन। लइ जाई त साइकिल धई देइत है। छुई लिहैं, छुई लिहैं साइकिल तब की उठाए के हम पटक देबै लगे मरि जइहैं। हाँ, हम न डराब ओराब। हम कौनो चीज लइके आइत है खेल खिलौना, अपने लड़िका खरती, ई दलिद्दरवा हरामी तूर फूंक के धई दियत है। जबै होत है तबै हमरे लड़िका के मार दियत है, जबै होत है तबै। अरे छोटकी, का भई, का भई? अरे हमार जिज्जी हो टुनटुनवा त हिजरा क पूत का भगवती माई लेके चली जाए। हमरे भैया का मारबो किस, गरियैबो किस, और साइकिलियो छीन लिहिस। भला भलाई का त मारियो नहीं, पकड़ के कनवा ऐंठ दिए के चाही। हैं, मारेन जिज्जी, मारेन चटपट चटपट और पकड़ के बरवा हींच लिहन। हाँ, हथवा मोथा पर बार उखरिया है। हाँ, मारे तो बहुत मारेन है, खाली ओकर महतरिया ही कहूँ रही आई गई। हम जानी नाहीं पायन, छता बैठी मरचा भरत रहन, तब रोलिया गई हमरे, तब कहै लाग, कहिस कि मम्मी हो, छोटकी चाची कहिया टुनटुना गरियावत रहा, और झगड़ा हुआ था छोटकी चाची और बड़की अम्मा महिया, तो हम केहन लाव दौड़त जाई, हम देखी का भवा। नहीं, बूढ़ा आई हैं तो वो छुड़ाई हैं, और छुड़ाई के उन्हें बुला के लेके गई। बूढ़ा उनके पक्ष में रहा थी ना, बेचारी जान के कि बेचारी हैं, ई ना जानती असिल छिहतरी है वो। नहीं, अब तू ही बताओ जिज्जी, इतना इतना भर्ती लागत है खेतन महिया, जानी कि नहीं? और फिर घरे दाल, सब्जी, तिवना, मसाला, और फिर केहू के भये बियाहे दिए के पड़त है सर सामान। हमार मर्द साल के 12 मास सहरवे रहत है, कमात है रुपया, रुपया कमाए कमाए जितना भेजत है हमार जिज्जी, हमरे अकाउंट महिया 50,000 नहीं होई, कुल हमें नहीं समा निकाल निकाल खर्चा करीत है। जानी, और ये वो बनाई ही खाना, तो मूड़े पे उठाए ही भार, और वह बड़े जने खेती बाड़ी देख ली, तो मूड़े भार उठाए है। तब काहे नाहीं जाते कमाए, काहे नाहीं जाते कमाए, जाए अपन कमाए, मनहू कमाए, बहरवा जइहें कमइहें ना, कमवा करे के परी तब समझ में आई। उ घरा नाई हुए कि खुदुर बुदुर कई दियो, खेते बाड़ी कई दियो, घर के चौआ चांगर देख लियो तो होई गए। कमाए में बड़ी मेहनत लागत है, बड़ी अकिल लागत है। अब चला जाए बहरवा, अब छीछा लेदर होई जइहें जानियो। ऐसे ही नाई रुपयवा मिल जात है कि ऐसे ही मिल जाती है। जाओ हमार जिज्जी जितना खेतवा कमवा करत है ना, और जितना उनके सम्मा भाई है घरा तो जौन बनत है तौन सब खात है। कहूँ रुपया पैसा जरूरत लागत है दियइत है। जाए बहरवा कमाए वनहू हिस्सा दिए, उतना तो मजूर धतूर लगा के करा लिया जाई, जानो। अच्छा ठीक है दुलहिन, झगड़ा लड़ाई ना किहो, हम चलित बाटा, वो पेजिया सोचन ना जाई भौरुआई देई, मारे कुले घास जाम है पेजिया महिया। नाई अम्मा, हम नाई कुछ कही तो इतना हम झगड़ा वगैरह हम नाई सोचित कि झगड़ा वगैरह हुआ, लेकिन छोटका हरदम जबै पावत ही तबै उल्टा सीधा बोलत ही, गारी दियत ही, मारे तुरियान रहत ही। हाँ, अपने दसा से थोड़े खाई, हम पातर दूबर निबरही हई, तो जबै पावत ही तबै चहियट लियत ही। चलो ठीक है हमार बच्चा, कुछ बचाए चलो। आ तुहैं, जौन तुहैं गए हो चुपाई मारि के बैठा हो ना, तुहैं बहुत मार मारब अगर ओकरे साथे खेले हुए तो। देखत हो ओकरे महतारी कहिया, जबै हुआ था तबै चाहे जेकरे लड़िका पीट बहावत ही। का हो मैडम, का बात है, का सोचान बैठी हो? सोचान हम कुछो नाहीं बैठी बाटी जानो। अब तू जाओ बहिरे कमाओ, घर के खेती बाड़ी जैसे मन होई तैसे होई, हमसे दुनियादारी से नाहीं मतलब है। आज छोटका ही टुनटुन के मारी है बहुत। अरे यार, तो का अब हमारी कौनो दुश्मन हो, वो महतारी जैसन है, गलती की हुई है, मार दीस वही। सुनो, सुनो, बिना मतलब के बात तो करे ना, वो बहुत जलन करत ही, जाने कि नाहीं? आज हमरे लड़के के पटक पटक के मारे ना, झोंटा उखाड़ उखाड़ के मारी ना, तुहैं अलगे गरियावत बाटी, वो तनको इज्जत पानी जोगवत बाटी क्यों? ऐसे वही दिन शिवरात्रि के मेला महिया 100-100 रुपया अपने लड़कन का दीन है और 10 रुपया हमरे लड़के के दीन बाटे। दुइ अखिया ही नाहीं होत है घरा महिया, चुपाई मार के तू जाओ कमाओ और हमहू चुपाई मार के जौन घरे होई सकती तौन करबे। मने एक बात बताओ, जब भी फोन करत है तो कहता भैया तोहरी भरोसे, तू घरा देखा तो तोहरे से बहरवा कह पाई थी। और मेहरारू में झगड़ा में हम घर छोड़ भाग जाई, चला जाई हम कमाए, तो घरा के देखी भाई? बिना मर्दे कोनो घर हुआ था, हैं? अरे अब या तो उन्हन आवे तो हम जाई, या तो हम रही। हम कुछ नाहीं जानी, तब तू जाओ कमाए। हमार भैया बम्बई रहा थे, तू जाओ उन्हीं के लगे, जानो। वो हम बात करे ना, कहीं न भेजो, हम नौकरी लगवाई देबे। सुबेरे हम पूरी तरकारी बनाए धरित है, और तुहैं हम सुबेरे देखा नाहीं चाहित। एक बात तो कन्वर्ट कर लो, सुबेरे तू निकल दियो। ठीक है भाई, ऐसन तोहार जिद है तो कोनो बात नहीं, हमें कोनो तसौक नाहीं लागे घरे रहे कहिया। चली थे कमा जौन कमाए पाई। हाँ, हाँ, तू जाओ, तू जाओ, बिलाई तो सबके बिलाई, बनी तो सबके बनी। अम्मा, अच्छा तोहर से बैठो जाओ घर मा, चली थे बचौरा से कुछ ना कुछ मिल ही जाई। भैया हमार मोबाइल चुपचाप ना किहो। देखियो छोटका, अरे भतार काटो बहुत सट सट बैठत रही, जरावत रही हमरे सबका। अब जब आपन मर्दा जात है ना, तब देखो कैसन भुलुक्का काछत हैं। अरे भगल बघारे हैं। यही के मारा तो हम बवाले किहे रहन कि यनही काहे सुख काटत हैं, यनहू के मर्दा जब जाई बहरवा कमाई, तब यन्हें समझ में आई। ना रो बड़की जिज्जी, ना रो, का करबो, जैसे हमरे पे रहा जात है, तैसे तुहू रहो। टुनटुन का पापा, केहू कुछ देई तो खायो ना, केतनो हितैषी करी तो करेउ ना ओसे। हाँ, सर सामान आपन ठीक से धरे रहो, जूता उठाए मुड़वारी धइ लियो। टुनटुन का पापा, केतनो केहू कही खाई लियो तो खायो ना। हाँ, खिड़की से हाथ बहिरे ना निकालो टुनटुन का पापा। अच्छा चली थे, नहीं तो देर होई, कहूँ गाड़ी आवड़ी छूट जाए तो कहूँ घूम के फिर घर ही आवे पड़े। ए भैया टुनटुन, जा जा, हम जल्दी आई, जा। अरे टुनटुन के मम्मी, गुप्ता हियाँ चली जाई, भैया खातिर डायपर वाले आओ, कह देने बिना डायपर के ना सोवाई, जानियो। अरे जिज्जी, देखिए उधारी आवत रहा डायपर वाइपर। हमरे सब जब बिस्कुटवा नमकीनिया कहूँ खाई लेई और पन्निया परा रही जात रहा, तो ये जिज्जी बहुत इंक्वायरी करती रही कि दुइ पन्नी निकरा है, तीन पन्नी निकरा है बेड के तरे। नहीं कमाए जात है, जाए जाए, अब्बे तो बता दिए, बराबर का हिस्सा लगाई कि सब इतना इतना दियो घरे कमाए कमाए। ओ my God, ये कौन सा आदमी है यहाँ पड़ा है? अरे, कोई एक्सीडेंट करके चला गया। बताओ, बेचारे को हॉस्पिटल तक नहीं पहुँचाए। अरे, इंसानों के अंदर से इंसानियत तो बिल्कुल मर गई है। लाओ, इसे मैं हॉस्पिटल पहुँचा देती हूँ। भगवान का लाख लाख शुक्र है जो मैं आज पैदल आ रही थी वेट कम करने के चक्कर में। दीदी, परेशान ना हो दीदी, रो ना, हम जीजा के दुनिया में से हेर के लइके आइब हमार दीदी। अरे भैया, आज 1 महीना 3 दिन होई गए, तोरे जीजा के कौनो नाई पता चलता है। छोटके भैया, बड़के भैया दोनों जने खूब हेरेन, कहूँ नाई पता पाए। हमार दीदी रो ना, तोरे रोए से हमार करेजवा फाटी जात है हमार जीजी। ना रो बड़की, ना रो, बाबा का देखाए ना, बाबा कहिन बाटे कि बहुत जल्दी आवे वाला है घरे। ना रो बड़की जिज्जी, ना रो, बड़े जने अइहैं। अरे हमार मझिला पता नहीं कानी कहाँ चला गए रे ददई। ना रो ए हमार जिज्जी, का करबो, हमरे पे हई नाई, अइहैं, कहाँ चला गए कहाँ। भतार काटो, हमरे सबके जलन महिया भेजी रहा हुआँ रोकड़ा कमाए, कि जइहें तो रोकड़ा कमाए भेजिहैं, हम यहाँ लुटाइब, नैहरे उठाए उठाए गांजब। गई होइहैं, कुछ कही नहीं पावत होइहैं, तो कौन मुँह लगा फोन पाती करें। ना रो जिज्जी, ना रो। अरे छोटका, तोहर बड़े जने नाई मिलिहैं तो हमहू परनवा खोई दियबे। ए बच्चा, रो ना, हमार जियरा कहत हमार बच्चा अइहैं, अइहैं हमार बच्चा। अरे अम्मा, हमार जियरा नाई मानत बाटे, 1 महीना होई गए, अबही तक नाई फोनवा किहेन। अरे अम्मा, हम कैसे जीबे? ना रो हमार जीजी, हम अपने जीजा के लगे फोन करबा। हमार जीजा बहुत बड़ा पत्रकार है, तो टीवी अखबार में निकलवाए देहैं, बड़े जने मिल जइहैं। अरे मझिलकी जीजी, का कहत बाटे, चुपाई मारो। अरे इनके बड़ा घमंड होई गया रहा, उनके बम्बई जात है, पंख लाग गए रहा, उड़ती रही है। अरे चुप रहो रे भतार काटी, यही बहाना अपन पीठ ठोंक ली रहा कि हमरे ये बाटे, हमरे वो बाटे, जब हइये नहीं है तो कहत कैसे? हाँ पिंकी, मैं हॉस्पिटल में हूँ, अभी थोड़ी देर में यहाँ से निकलती हूँ, तब फिर बात करती हूँ। अरे यार, कौन सी हॉस्पिटल में है तू? अरे यार पिंकी, मैं तो ये पुलिस चौकी के बगल में, सब कुछ लूट लिया, हॉस्पिटल में हूँ। अच्छा ठीक है, तू रख फोन ना, डॉक्टर साहब आ जाए, थोड़ी मुलाकात हो जाए, बातचीत हो जाए, फिर मैं आती हूँ। मैडम जी, ये लीजिए, डिस्चार्ज का पेपर है और इन्हें होश आ गया है और आप बिल पेमेंट करवा दीजिए और 1 महीने की दवा है, जाके काउंटर पे ले लीजिए, उसके बाद ले जाइए इन्हें घर। डॉक्टर साहब, बिल तो पेमेंट कर देती हूँ, लेकिन ये मेरे घर के नहीं हैं, मैं इन्हें जानती तक भी नहीं हूँ। तो मैडम, आप इन्हें एडमिट करवाई, 1 महीने से देखभाल भी कर रही हैं, दवा का भी पूरा पैसा दे रही हैं। डॉक्टर साहब, इंसानियत की वजह से इनकी इलाज करवा रही हूँ। अरे, ये रोड पर पड़े मिले थे मुझे और अच्छे खासे घराने से भी लग रहे थे। चलो ठीक है, अब इन्हें जगाता हूँ और होश आ ही गया है तो ये अपने घर चले जाएं। उठिए, उठिए भाई, उठिए, आपको डिस्चार्ज कर दिया गया है, आप घर जाइए। ए डॉक्टर साहब, घर का होत है? अरे भाई, कहाँ से आए थे, कहाँ जा रहे थे, आपका नाम क्या है? डॉक्टर साहब, हमें कुछ याद नाई आवत है। ठीक है डॉक्टर साहब, आप डिस्चार्ज कर दिए हैं, अब मैं जाके काउंटर पे पेमेंट कर देती हूँ और इन्हें अपने घर ले जाती हूँ। चलिए, जब तक आपको याददाश्त नहीं आ जाता है, तब तक आप हमारे घर चलिए रहिए। हाँ मैडम, ये अच्छी बात है, क्योंकि ऐसे अकेले छोड़ देना इन्हें अच्छी बात नहीं है। इस होटल में आप कभी आए थे? ना, हमें नहीं याद आवत है। हाँ, तो आपको जगह जगह घुमा रही हूँ कि कोई जगह अगर याद आ जाए तो बताइएगा। अरे मैडम, काव कही, आपके मेहरबानी। नहीं, हम तो पता नहीं कहाँ भीख मांगित कि मजूरी की, जब कुछ यादे नहीं आए रहा हमें, कहाँ कोई का होई, कहाँ जाई, तो काव कही। का करी, यही जीजा के हेरवाई के चक्कर में हम खाना पानी त्याग दिहन, लेकिन भूख बहुत तेज लागे, चलिए यही होटल में खाई लेई। आए, ई तो जैसे हमरे जीजा। और ये सारे, ई तो हमारे जीजे हुए, बताओ ले हाल। घर वाले रोए रोए परेशान, हमार दीदी मरत बाटी रोत रोत, और ये सरऊ एक ठो मेहरारू लिहे या होटलबाजी करत है। जीजा नमस्ते। के हो भैया? अरे जीजा, हम होई सारे, तोका पता नहीं, चल सारे घरे। अरे मैडम जी, ये घर से आए थे कमाने के लिए, गायब हो गए हैं 2 महीना से, घर वाले सब परेशान हैं और यहाँ होटल में ये मजा कर रहे हैं। भैया, बिना जाने आप किसी पर आरोप मत लगाइए। इनका एक्सीडेंट हो गया था, मैं ही उठाकर ले गई हूँ, हॉस्पिटल में इलाज करवाई हूँ। अब ये ठीक हैं तो इन्हें जगह जगह दिखा रही हूँ कि अगर याददाश्त आ जाए तो इनको घर भिजवा दूँ। मैडम जी सॉरी, मुझसे गलती हो गई, लेकिन मैडम जी अब इनको मैं अपने घर ले जाना चाहता हूँ, घर वाले बहुत परेशान हैं। हाँ भैया, वो तो ठीक है, लेकिन अभी तो इनको याददाश्त है नहीं, आपको पहचान भी नहीं रहे हैं। देखिए, अब इनके घर तक मैं भी चलूंगी इनको छोड़ने के लिए। हाँ बिल्कुल चलिए, आपको कम से कम जानेंगे तो लोग कि आप कितना बड़ा एहसान किए हैं। ना रो दुलहिन, ना रो, हमार लड़िका हेरान, बताओ हमें कितना तकलीफ है। रो ना दुलहिन, सब सही होई जाई। अरे हमारे अम्मा, कैसे न रोई, आज 6 महीना होई गए। एक एक दिन कटत कटत अम्मा, कानी कहाँ चला गए। अरे अम्मा। ए अम्मा, का करबो, रोए रोए दुनो जनी परनवा त्याग दिया बाओ। बताओ ई। अरे हमार भैया, हमार होशिया तुहैं नाहीं आवत है हो ददई। अरे हमार भैया। अम्मा हो, एतना ना रो, थोड़े तसल्ली धरो। जवन जे कमान है, तवन ते पाई अपने कमाई के अनुसार। कौनो करमवा हम बुरा नाई किहन ना छोटका। अब किहे ना रहू तो भोगत कैसे हयू? भोगत हयू ना तो बिना किहे नाई भोगबो। बच्चा, बुरा ना मानो, ई ससुरी बहुत हरामिन है। नाही अम्मा, हम केहू के बतिया के बुरा नाही मानित। हम तो कही त कान कैसे हम जिंदा बाटी, अब तक तो हम्मे मरी जाए के चाही। केकर फोनवा हो बच्चा, देख लियो। बुढ़ंचा, तुहूँ भलोड़ती रहू पर लाग है। अब सास पतोह बैठ के कारण करो। हेलो। हाँ दीदी नमस्ते। नमस्ते हमार भैया, नमस्ते। कहूँ पता लाग तोरे जीजा कहिया? आय पता लाग, सथवा है, लइका आइत है, ये चौराहो पहुँचा है, 10 मिनट में घरे पहुँचित है। अरे हमार भैया सही? अरे दुल्हनिया सही, मिल गए, मिल गए हमार भैया। हाय अम्मा, हमरे टुनटुन के पापा मिल गए, हमरे टुनटुन के पापा आवत है। भैया काहे नहीं बतायो फोनवा कई के हमार सुग्गा? अरे दीदिया, अगर हम रतिया में बता दी फोनवा कई के ना, तो पूरी रतिया तो सोते ना, बस खाली बैठ के इंतजार करते। यही मारा हम नाई बताने में पहुँच के तब बताई फोन कई के। अरे हमार भैया, 6 महीनवा रोई रोई कटत रहा दिनों रात। जाओ टुनटुन के पापा, जाओ टुनटुन के पापा, बहुत रोवायो हम्मे। कहाँ रहे हमार बच्चा, कहाँ रहे हमार सुग्गा? दीदी, सब आई था तब हम बताई था टोटल बात। अरे हमार बहिनी आवत है, आवे दियो, गई रहे कमाए रोकड़ा, फूटी कौड़ी नाहीं भेज पाइन, मुँह लुकवाए लुकवाए इतना दिन घूमिन। आवे दे तब ताना बोली मार मार पेट भर दिया जाई। आवे तो। आई गयो हमार बच्चा, आई गयो। बहुत इंतजार करायो हमार पुतऊ। अम्मा, पाए लागी। जियो, नीके रहो हमार बच्चा। ई के हुआ भैया? अरे, तोहार पतोह हुए अम्मा। इनसे खपचाहा से तो नीक हा कई, देखो कितना नीक से बोलत ही बतुआत ही बाटे। और कितनी सुंदर है देखो, बहुत बढ़िया बा मझिलका जिज्जी। अरे बहुत अपने आप का उड़े लाग रही, बड़े जने दूसर बियाह कैलिन, बहुत नीक बा। टुनटुन के पापा, ई गाँव के हवा, गाँव के हवा टुनटुन के पापा, ये उम्मीद नाहीं रही तुमसे। कौने जन्म के बदला ले लियो हमसे टुनटुन के पापा? देखिए, आप मत रोइए। अरे हमार बहिनी, काव न रोई। अच्छा महीना से रोते रोते बीता है। आज ये कुछ हंसन है तो पहाड़वा टूट गया ऊपर। टुनटुन के पापा। अरे चुप रहो पगली, चुप रहो, बाद में बताई। अरे अम्मा, जिज्जी के समझाओ, का भगल पसारे बाटी? आखिर ये तो नीक नाई है, सकल सूरत है नाई। अब बड़े जने एक ठो ठीक ठाक सकल सूरतदार इतनी सुंदर मेहरारू ले आई तो कौन बुराई होई गए? ससुरिन, तोहन का ना सुधरे के रहा ना तोहन सुधरबो। ये आपकी जेठानी आपसे बड़ी हैं, आपको इतनी सेंस होनी चाहिए कि हाँ, जेठानी से किस तरीके से बात करनी चाहिए। अरे मोरी बप्पा रे बप्पा, अभी तक कोई नहीं सिखाई पाई, अब तू आई हमें सिखावे। बहिनी, ना बोलो आप। दीदी जी, अब आप चुप रहिए, हमें सब पता है ये कैसी हैं। ये मोरी मैया, केहू तरफ से बोलहु लायक नाई है, जबनवै नाई बाटे, ये आई है फैसला करे हमरे घर के। चलो हो छोटका, चलो, आ चलिए, हमें जरूरत ही नाई है। देवरानी लोग, अब अपनी रवैया बदल लो, कायदे में रहोगी तो फायदे में रहोगी। ए, कहूँ तू हमरे घर के नाई हो, जानी के नाई, हमरे घर के में कानून आए के न बघारो। हाँ, हम होई मझिला, नीक में नीको होई, बेकार में बेकारो होई। मम्मी, आगे से हटो तो, ये बहुत बोलती हैं। देखो, बोलना बंद कर दो, नहीं तो पैर तोड़ के हाथ में पकड़ा दूंगी। अरे मझिलई जिज्जी, ऐसे बोलो ना, देखा थी हाथी जैसन बाटे, दादा ऊपर गिर परी तो हमरे चटनी हुई जावा जाई। अरे देखब इनके कई दिन उनके साथे गुजर बसर हुई जाई, सवती तो हुआ करे, वहीं आई है कानून बघारती हैं, ओकरे बाद देखो कैसन झोंटो नचौवल हुआ था। अरे बच्ची, ये ससुरिन के बातिन के बुरा ना मानो, इन्हन बहुत हरामखोर हैं। मम्मी, भैया और ये हमको सारी बात बता दिए हैं, ठीक है? आप और दीदी जी जितना परेशानी उठाई हो, मुझे सब पता है। अब मैं आ गई हूँ, अब मैं सबको सुधार दूंगी। का बताई भैया, बहिनी, बाबू लोग, ये हमार मदतियो इतना करती हैं, हमार सवत बन के वैबो की ही हैं, रोई कि अब हंसी। लेकिन होई, हमरे टुनटुन के पापा के खुशी में हमारो खुशी है। ए बहिनी, चलो तोहरे दोनों जने कमरा दिखाई दी, नवा नवा बहिन शादी की हो तो चलो दोनों जने वहीं में रहो। अलगे अलगे कमरा में हम ना रहब, हम यहीं रहब, एक तरफ तू सो, एक तरफ ये सोई, हम बीच में सोई। अरे काहे इतना बेशरम हो गया है यार? मने मम्मी यहीं बैठी हैं कि नाहीं जौन तू ऐसन बतुआत हो? अरे क्यों इतना परेशान कर रहे हो मम्मी को भी, दीदी को भी? सही बात बता दो ना। हाँ, मम्मी, ऐसा है ना कि शादी नाई की है हमसे, शादी वादी नाई की है, कुल बड़ी लंबी कहानी है। अरे हमार भैया, जाने के तो कुल हमहू के रहा कि ये बहिनी कैसे लेके आयो, बाकी हमरे सबका 6 महीना जौन मेर कटा है रोत रोत के, अब का बताई। मम्मी, बस संक्षिप्त में ही जान लियो कि हमारा एक्सीडेंट हो गया। हमरे मुड़े में इतना तेज चोट लाग कि हमें कुछ होश ही नहीं रह गए। ये तो कहूँ ये देवी जी पता नहीं कहाँ से आई गई, बड़ी शरीफ इंसान, ये ले गई हमें अस्पताल में भर्ती कराई, महीना इलाज चला। हमारी याददाश्त ही गायब हो गई, हम कुछ बता ही नहीं पाई कि हम के होई, कहाँ कोई, हमारा घर द्वार कहाँ है। तो ये अपने घरे ले आई, सेवा बर्दाश्त की। हमें जगह ही जगह ये टहरावे कि कहूँ याद आई जाए। तो ऐसे एक दिन होटल में बैठा खाना खाते रहे, देखवावे कि देखिए नहीं कहूँ आए वाए रहा हो। तो ये भैया मिल गए हमरे, ये चीन्ह लिहे कहीं नहीं तो हमरे जीजा हुए। फिर आए, ये साथे रहे, ये कुल याद वाद कराई निहार वार से। फिर लेके चले तो जैसे आयन गौवा के वजह तैसे हमरो यदवा आए। और ये कुल समस्या सुनी तो कहीं चलो हम चले तोहार बीबी बनी को बताई थे सबका। सही कह रहे मम्मी जी, हम इनकी इतनी सेवा की, इतनी सेवा की कि वास्तव में बता रही हूँ कि इनसे बहुत मोहब्बत हो गई थी और मैं इनसे शादी करना चाहती थी, लेकिन ये शुक्र मनाओ कि ऐन मौके पर भैया मिल गए। भैया ने सारी स्थिति, सारी बातें बताई, तो फिर मुझे लगा नहीं यार, ऐसा मुझे गलत तो नहीं करना है, लेकिन इनके घर जाके और जो लोग इनके बीबी के प्रति और इनके प्रति, मम्मी के प्रति अत्याचार कर रहे हैं, उनको सबक जरूर सिखाना है। मम्मी, इसी मकसद से आई भी हूँ मैं कि एक दो हफ्ते में इन लोगों को मैं रास्ते पे ला दूंगी, उसके बाद फिर सही हो जाएंगे तो मैं चली जाऊंगी अपने घर। अरे बेटी, तू ऐसा आई जाई किहो हमार पुतहु, लेकिन हम तहार एहसान जिंदगी में नाई भर पाई। मम्मी, मैं तो आती जाती रहूंगी, लेकिन ये मत शो करना कि मैं इनकी बीवी नहीं हूँ। इन लोगों को बताते रहना कि हाँ, बीवी हूँ, बीवी हूँ दूसरी वाली, ताकि इन लोगों को डर बना रहे, नहीं बहुत आतंक कायम कर लेंगी। और दूसरी बात मम्मी, किसी चीज़ की समस्या होगी, कोई परेशानी होगी तो मुझे बताना, ठीक है? हमारे पास पैसे बहुत हैं, मैं मदद कर दूंगी। और दीदी जी, बाबू के साथ आप यहीं सोती हो, अब आज से आप यहाँ नहीं सोओगी, मैं आपके लिए बेड लेके आती हूँ, सब व्यवस्था करती हूँ। अरे हमार बहिनी, हमार छोटी बहिन हो तुम। ऐसे है, ऐसे गिरे परे पर सब सबके मदद करे लागे तो पूरी दुनिया सुधर जाए। लेकिन दीदी जी, ये जान लो कि भैया ना मिले होते ना तो मैं आपकी सौतन ही बनती। अरे हमार बहिनी, तू हमार सौतन बन जाओ, अबे से बन जाओ, बियाह चलो हम करवाए देत है, लेकिन छोड़ के न जाओ हमरे पाँव का। अरे नहीं दीदी जी, मैं आपका हक नहीं लूंगी। मुझे नहीं पता था तो कोई बात नहीं, लेकिन अब तो पता हो गया ना। का भा जीजी, का सोचान है? अरे हमार बहिनी, सोचान ही उ है, हमरे जाने ना सवत आवत बाटे, अब दोनों जने में होई झोंटा नचौवल, मारपीट, गम्मी गम्मा। लेकिन बहिनी, बड़ी पैसा है वकरे, जानू, और दोनों जनी देखत हो कैसे नीक से रहती बाटी। अरे बेड मंगाइन है, पूरा सेट मंगाइन है, और ओका खातिर, टुनटुनवा खातिर कपड़ा लत्ता, जूता मोजा, और इतना चीज लेके आई कि का बताई। हाँ, देखत हो पूरा बड़की के दिहिस बाटे पहिरे के हियाँ, कपड़ा धोती बदलवाइस, खरीद खरीद दूसर लेके आवत ही। बहिनी, बड़ी टेंशन होई गए। अरे हमार जीजी, हाँ, लागत है हमार आधा देहिया नाई बची ओकर देख देख। अरे जीजी, वस रहत रहाई तो हमरे चाहे जौने बाती घुंघुआए के धई लेत रहन, लेकिन ई भतारा काटी जब से आई थे सवतिया वकर, तब से वो बोलते नाई ही, सवतिया पहले उठाए लिए थी कौनो बात। अरे बहिनी, अतने नाई, ओकरे जंगरऊ बहुत बाटे, पकड़ के गोंजी देई हमरे दोनों जनी के एक्के लागे। अरे जीजी हमार, बड़ी टेंशन तो हमही बाटे कि फ्री के नौकर पावा गए रहा, लेकिन अब तो लागत है हमरे ही सबके दिन बुरा हुई जाई। अरे बहिनी, ये सोचो कि अगर पैसवा अब एनहन के कुल के ढेर रही तो कमवा तो हमरे ही सबका करे के पड़ी। कहाँ ई दहिजरक पूतक लग्गा लाग गवा कि सेठाइन पकड़ लाए। ए लाओ बहिनी, हमरहू सब अपने अपने मर्दे से कहा जाए कि एक एक सौत ले आवे, अगर ऐसन सौत मिल जाई तब तो हमरहू सब करोड़पति हुई जाब। अरे हमार जिज्जी, एकर भतरा काटी करमवा तेज रहा, हमरे जानी के कहूँ गए हुई, मरि गए हुई, नाई क्यों कहूँ मार के बहाए दिस हुई, लेकिन नाई, देखा था पथरे में डूब जामी आए।